खा अम्मा। खात है। खा, देखा, निक लागत है। जुड़ान तो बा हो, छोड़ लिहस तो लेके चली गई, अब का खाई? पतोहिया, ए पतोहिया, बड़की। का चिल्लात हो? हाँ, कुछ खाना वाना मिले? कैसन खाना? जा तू कहन माँगे आई है एक जने। ए, वो आए बाबे, 2 दिन आए भवा, चूल्हा में ओलिवाई दे। चूल्हा में ना ओलिवाई देबू, तब कहाँ ओलिवाबू? हाँ, 2 दिन रख बने खियाई दे, आज तो बनाए था ये। इतना दिन हम बनाए अम्मा, अब नहुस करवावा। हाँ, करे पटिया दी जिन करबे, बम्बई से आई है, 2 दिन बे, तू आज फिर करे ना, आज बता। बम्बई से आई हैं, तेकर मने खाना ना बनाई है क्या? बनाई ही भियान परवले, आज बने खियाई दे, भूख लाग बे, उहो आए बे परदेस से भूखान होए। जात है, कह देबे बनवा। जा कह दे बनाए। हमरे नाई बनवाई के हिम्मत बा, रोज रोज हमइन बनाई का? ए, कुछ बनाई दे। अब साल 2 साल हम बनाए, अब नौ कह दे बनवाई। अब एक महीने रही, फिर भाग जाई अपना। हाँ, तब फिर बनाऊ। फिर बनाऊ, जात है, मनई से कहबे जात है। जा आई हूँ। कहा। लाल लिहाज ना आइन तोहरे। क्या बोलूँ रे, जब से मैं इधर आई हूँ ना, एक मेरी जेठानी है, इतना किचकिच करती है कि तुझे क्या ही बोलूँ। अब गर्मी की छुट्टी थी, इसलिए बच्चे लोग को लेके आ गई, नहीं तो मैं गाँव में तो रहती ही नहीं हूँ। मुझे बिल्कुल पसंद नहीं। इधर गर्मी में इतना लू चलता है कि क्या बताऊँ। हाँ, बच्चे लोग भी गए इधर, क्या आम का सब होता है ना, कैरी, कैरी बोलते हैं उधर, वही। ए छोटका, जा खाना बनाइ के द बूढ़ा के, दिन भर फोने बतियाऊ तब। अरे, तो ऐसे हमरे सहेलिन के सामने कुल बेइज्जती कराई देता हूँ। ई कौन बेइज्जती हवे? खाना बनवे के बेइज्जती है? बेइज्जती नाई, फोन कटी नाई तब से, "हे छोटका, चला खाना बनवा", गांज देता हूँ। तो जा हम बूढ़ा के द, साल भर हम सेवा करित है, 2 दिने में आई हो, एक आध 2 महीने बिना तो जा बनवा खियावा। अच्छा दीदी, तोहरे लाज नाई लगते? मानत हम छोट ही, 2 दिने हमें बस आए भा, मात्र तू पटियैती चालू कइ देहू। इनमें कौन पटियैती के बात बा? पटियैती के बात नाई, काल संझा के समोसा मनाऊ, दरवाजा के भीतर से खाई लूहू, हमरे लड़कियन के छिरकू भर नाई। आज सुबेरे नहाऊ, कपड़ा धोऊ, तुरंतै साबुन चोराई के धई दू। अगर इहे कुल हम करई लागे ना, तोहई से एक नेवल लागे। लेकिन हमरे अंदर ई कुल नाई न। लहसुन चूड़ा लिया है, केला के बेफर लिया है, खोल के दे दे, खात जा, खात जा। तू साबुन चुरुक्की भर एक चीज चोराए चोराए जब रखत हू। तो परदेस से आऊ हो, लेहे आए हो तू 2 दर्जन का। हाँ। हम जानत रहे तोहरे पास साबुन नाई ने। तो लइके आइन है, हम कहे चल बक्सा खोलब तब निकालब, बैग वैग खोलब त दुइये दिन नाई हो, तब से तोहर पटियैती चालू। हम पटियैती उटियैती नाई करे दुलहिन, काम करे ना। साल 2 साल हम अम्मा के सेवा पानी करे है, हमार कहे के मतलब 1 महीने आए हो तो बनवा खियावा रच कोनहु सेवा पानी करे। हाँ, बनाई ले, बताओ का बनवाई के बा? जा रोटी भाजी बनाई ना, और का बनाऊ? जौन बूढ़ा खाए पूछ ले। देखा दीदी, तू जानत हू ना, हमें रोटी बनवाई नाई अउते, नैहरे में रोटी नाई पोए हई। तो का उन्हन खात रहन तोहर भैया बाबू? हाँ, तो केहू और हमार मम्मी रोटी बनवाई, हम भात ही दाल नाए हई, सब्जी बढ़िया से बनाई देतई। एक काम करा अम्मा, डोसा खाई, डोसा बनाई देई। डोसा ना, रोटी बनवा जा, पिसा सान नवा, सान के बेल के रोटी पोई दे तावा पे, और का? तू कहत हऊ कि अम्मा कहत हईन? मजा लेत हऊ खाली तू, अम्मा कहिन है। हाँ, अम्मा कहिन, अम्मा बुढ़ापा है तो रोटिये चाहे। रुका, हम पूछ के आवत हई। हाँ, ना। जा तुन पूछ। रोटी बनवे नाई आवत, खाली धुजा देखे भरे के बा। इनसे तो हम रोटी आज पोवाए के रहब, देखी कैसे ना पोतिन। इतना दिन बनाई है, अब पटियाती करता ही ओकरे आए पे। रोज रोज बनवत रही है, आज पटियाती फाने हैं। का भवा अम्मा, कुछ कहू का? पटियाती फाने ही, अब खाए बे सब मरई। इहे बिना हम त उबई नाई करित गाँव, परदेस ही भल रहत है। नहकई आऊ है। हाँ, इही के नाते लड़के बच्चा लइके हम आपन गाँव नाई आइत, देवरानी जेठानी के पटियाती में चूर रहथिन। इतना ही नाई, हम जब आ जाबे आपन तेल साबुन चोराई लेही, निरमा चोराई लेही, जब कुल चीज एक में बा त का करे चोरावत हू? इहे त करबे करही वो। हाँ, नहइही, उही लगे कागज में लपेट के लइ जइही, गौखा में धइ देइही। अउ हमार निरमा पाइ जइही त एतना एतना नइही। इहे कुल हमें अच्छा नाई लगतइ। दुइयो दिन आए नाई भवा, गैस चुक गए, सीधा कहि देना कि उनकर गैस रहा त आपन घरे में धइ ले आइन। हमरे पटियैती के मारा चूल्हा बारत हइन। पटियैती फाने ही, अउतई भरे में त का करबू? ई बिना आइत ना, उ तो तोहई सब बिना आई जाइत है, सास ससुर हन, चली गाँव रची मिल लेई, देख लेई, बिहान के सब थोरउ रहे। इहे हमरो लड़किया बच्चा देखी का सीखी, उन्होंने उहे जइही करही, घरे में सुम्मत रहे चाहे, लेकिन नाही। सुम्मत नाही न त का करबू अब? जेठान हऊ, हम समझत हई, हम खुदई करबई। बिना कहे माथ धोए के धई ना आए बर्तन उर्तन कुल, जवन करइ ले आए है, तवन करत हई ना। जा, तुहई कुछ बनाई ले। बनाई ले। ओ जानत ही अम्मा के हमें रोटी बनवाई नाई अउतई, अदबदाई कहत हईन, "जा तू रोटी बनवा।" अब हम रोटी नाई बनाई पाई त कैसे रोटी बनाई? आ जौन बनाई जा, बनाई दे। हाँ, ठीक बा, हमरे जैसे आए वैसे बनाऊ। बनवा दे, तो अपन बनाई है। सब्जी हम टेस्टी बनाई लेइत है, रोटी के थोड़ा ना बेल पाई, नाटा सान पाई। ना, यहू तो का जाना। तब वही बाय नौकर चाकर कुल कई धई देते हैं। नाही इनका खाने ही तो का करे? चुगली करी ही जाए के ना। ठीक बा अम्मा, हम जात ही तब बनाई देब, जैसे आए खाई लू। हाँ, खाई ले कच्चा पक्का। इनका जराई दे। दा हउ करहिया लियावा धरा। तोहरे आग धरावे नाहीं अब तो हला ला आग धराए दे है, ला बनवा अब। हे दीदी, अटवा सान दे। कुछ न करब, अटवा सान देबे, तोहार का गुना देखब। गैसिया निकलतून घर में धई दे हऊ। अरे चुक गई बे रे। चुक गई बे रे, झूठई। ऐसे थोड़ो बहकावत है, चूल्हा पे बनाबू इतना लकड़ी ऊपरी में का होए? रची चूल्हा सीखे करा। आए हऊ 72 दिन से, जिंदगी भर तो गैसे बनाए हऊ। हला ला, अब हम जात है बनाई ना आओ। तू चौका बेलना लइके आवा, हम पिसान घोरे हई। अला ला बहिनी, ई का घोरत हो? करे पिसान सानत है कि घोरत है लपसी? त हम पोवत ही ने सान के। हे भगवान हो, ऐसे रोटी बनाबू, ला बनवा। आँच लागत दुनिया भर के। जात है बूढ़ा बोला के लिया, पी लेही, घोरे हऊ। रच के कौनो बात रहे ना, फट से जही बूढ़ा के बुलाए के लियाओ, बूढ़ा के बुलाए के लियाओ। हम कहत है कौनो चीज अगर गलती होई गई तो जेठान हऊ चोराए ले ना, लेकिन नाही। चला आवा। हला ला बैठे, तोहर पतोह निक के बहुत साइड लेथू ना, या बनाए बलाई ला, पी ले। का घोरे हुई? ला रोटी बनवत है घोर के देहे, पी ले। नहीं, कभा बनाए बत का जाने। अरे ले ले, पी ले, रोटी खाई ले, बहुत तारीफी करथू ना, पतोह के साइड बोलत हू। जिंदगी भर हमइन खियाउब का, ठीके ले हई। हमइन के पैदा करे रहू और इन्हें नाय पैदा करे रहू। जानत बा त का कर, पटियाती फाने यहू त दू दिन बे ना उकरत हू त जौन बनत तौन घोरत बा, चला आधा तू पी ले, आधा हम पी लेबे। तुहई पी ले जुड़ा, हम ना पीबे, हमरे हाथ गोड़ भगवान देहे हन खाए बरे। अरे अम्मा, एक काम करत ही न, तोहार फेवरेट नून बरिये छान देत ही। हाँ, हाँ। ना? हाँ। हाँ। कभी ने हे खुशी बई हैं। नून बरिये अच्छा पीही, बुढ़ाई जाई। बिना दांते के बाद तो कुछ ही नहीं। जब ना सहूर बत कागर बरिये तब का? कई दिने खाबू बरिये? जिंदगी भर इहे खियाए घोर घोर, रोटी बनवे जिन सिखाऊ। चली जाए बम्बई, अब का करी, जब पानी मुँह में झोंक दे, ना जानत बा। चली नहीं, अभी ये ज्यादा बोलेगी ना, इसका ऐसे पोत देंगे। पोत दे मुँह में। तू ही चली जा लिया एक बम्बई, ये ना उगलिया जाऊ, आई है वो। पुई पुई दीदी। दीदी जुड़वावा तो ही नहीं है। अच्छा दीदी, अब तेल डाला कराही में। हम का करे डाली, जा खियावा बनाई। तब का बैठी हऊ, खाई आई हऊ। पोछ दीन हमरे मुँहे में। एक काम कर ना बूढ़ा, हाँ। इनके संगे तोहू बम्बई चली जाऊ, लिया जाऊ हो। अम्मा जी, मैं तो आपको कब से बोल रही हूँ कि मेरे साथ मुंबई चलो, वहीं चलबू तो मोटाई जाबू। जी, एक हमरे पहपड़ भवा, जिंदगी भर हमरे अम्मा के खेपड़ी तो कहीं ना आए हऊ। जिंदगी भर संभारा। ई बुढ़िया ना चलता ही ना, कहे। खियावा थी। ठीक है, ले है, जा खाए लू अब ना। ना खियाई त अपने के नाई तो हम भैंस बनाई दे मोट के जाओ। तब का? हाँ, काऊ खियाई थे। कलकान मचाई जिंदगी बिताई दे, हमरे में खात रहन, सेवा करत रहे। आज पतोहू पाए हईन, उड़ी हईन, अरे बाप रे। कलकान फान दे। 4 साल का जे जीवैया रहे, 4 दिन में मार नहीं अबू तू दीदी, कहत हूँ सेवा कर अब इतना कलकान फाने रहे ना, अब फानब। अब का फानबू? तोरे में हमार बितबे न करे, हम तोरे संगे रहबे न करब, बस, बात खत्म। देखत हूँ अम्मा, सीधा से ऐसे कहि देना, तू अलगे होइ चाहत अलगे रहबै। हाँ। के जिंदगी भर लेके भोगे नहीं। घुमा फिरा के बतिया अलगई पे आवत है। ठीक है, ले है का इनकर तब जौन बम्बई रही थे, कपड़ा लत्ता, चप्पल, जूता, पैसा कौड़ी तोहरे लड़के अरे, हमें कुछ ना चाहे तोहार, बड़ा जुड़वाए हौ दे के। हाँ, अब मोटाई गई हौ ना तू। हमरे मनसेधू इनकर भैया का जॉब लगवाए से कि नहीं? लगाए। लुलुआत रहन, हमरे मनसेधू लगवाए देन ना, कहीं नदी गाड़ू लगवाएन। ए बुढ़िया बड़े आगे, जई बात उ हुकारी भरत, तई बार हुकारी भरत है। जैसे उहइ जिंदगी भर नून ना आए, हमहीं नून ना आवत रहे, तबो अघात नाहीं हमसे। खेपड़ी कहीं ना हो। खाए हमार, गुन गाए दूसरे के। चला, हाँ, आग लगावा। उ तो वक्त बताए ना, देखाई बुढ़ाई दाई। हाँ, देखी थ के नून नावत है तोहरे। खदेर देई वो के करत, जा बनवा। आई हैं बड़ी। चला, तू अचिए लगावा, हम फटाफट बरी। बिने अचिए लगाई, अचिए हम लगाई बैठ के, त हम बनाई न लेब। हमरे हाथ गोड़ नाई ने। एक काम करा, हम बनाई लेब, तू ही बैठी रहा। बनाई ले तू काहे ने। बड़ा पच्छ लइके बोलत हूँ ना, चार दिन हम अघाई जाब, बुझा, बम्बई जाब ना, त पता चले, खाई लूँ। आ दे नून रोटी जवन दे। जा नून रोटी ना आए त पता ही चले। तब तक अब ओकरे हथवा के निके नहीं लागत, यह ऐसे खियाए बनाए बनाए गोबर खाऊ। जाबू। आ जवन खाए उहे खियाए ना। कच्चा पच्चा रोटी बनाई दे। अरे मम्मी, तू खाली रुक, जवन कड़ी कड़ी बरिये छानब ना, दाँतइ टूटि जाए तोहार। इडली डोसा खियाए हूँ। बखान तई बखान, नाहीं तो खोड़ही हो जाबे। नहीं, आग नहीं दे, जर जा बुझा। ई छिनरिया ना, अगिये नाई बरत आटई है। उन्हें जब नदी ओकरे रोटी पोवई अउबई नाई करत, तो का तोहई इडली डोसा उहे खिया के नाश्ता वड़ा पाव रख दे, दिन भर रहू है चबाई। अच्छा है दीदी, बहस जिन करे, जा पलटा लियावा छाना। का हम जाई पलटा लियावा, जा लइ ले। कुल दया देबे तू करबू का? बस करबू तेलवा के आई हऊ पिए, कुल पी के चली जाबू। तेलवा पीना अउ बटवा चुक जात, का बनवावत जाता है खाना? हमसे बनवउबे जिन करा तब। ई बात कहे रोटी बनवाई के, रोटी में तेल लागत है का? सेकतू चट्ठे तब मालूम पड़ा, सड़ियो जराइल हूँ अपन। ले ले। आग फाग बरतई नाई ने। बनवत हईन, उरई देत हईन। कई दिने खाबू बरिये? रोज दुनो बेला बरिये छान छान खाऊ, चश्मा बैठी हऊ। बनाई ले तू, बैठी हऊ। का बनाई ले, यहीं बैठी हैं, उनका का करबू कथरी असली आई के? उनका घिउ लेके पूजा। अब सीखे तब धीरे धीरे। धीरे धीरे सीखे। सीख ले। धीरे धीरे सिखाऊ। बने जा दे। जे देखा दीदी, जब बनवत है, बहस जिन चापा, ऐसे पलटवा मुँह हम नाई देबई। देखत हो इनका रुबाब कितना बा। ई बे का अच्छा अम्मा, जब हम बनवत ही, देखा कच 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 करे हईन। झूठ है, कहत है, जा बनाई ले तो ना सुनत ही, परपरात ही झूठ। एनहु के भेज देबिया दाई, बूढ़ा बहुत चर्बियान हन खाई खाई के। इनका न भेजे नहीं साथे तब कहा। हे अम्मा हो, हाँ। यहाँ दाई तू हमरे संगे चला बम्बई। तू कहत हू एक्के रूम में बैठ के बोर हो जाइत है ना? बम्बई न जाब, एक्के रूम में बोर होइत बैठ बैठ के। हाँ। बोर होथिन। अरे ई नाई सीधा बतौतिन कि खाना नाई पाइत। जितना हमरे काम पाइ जात है न, उतना तोहरे में पाइ जाही। जौने दिन, वह दिन मोने देखाइब सैदपुर में। खूब देखाई। हाँ। हमरे में काऊ खाना नाई पौतीन, सबेरे सोए के उठाई तब सेब संतरा काट के दई देई। ले अम्मा खा। अरे बहुत की। बहुत की का? एको दिन पूछे हो तू तब अपना कहे खाबू और लड़कियन के चोरी से दरवाजा के पीछे दई देबू, अम्मा गइन भट्ठा कोलिया में। या कच्चा कच्चा बना के धई देता है। जा, एक बनाई दे। आग लगावे के सहूर ही न बनाई ही का, वहाँ कच्चे ही काट के दे दे ही, बोल का खाई लू, जुड़ा जाओ। बनाई ले रच के तू। हाँ। बनाई ले। ओका हटाए दे का, ओका पठाई दे, जाए यहाँ से तब बम्बई, यहाँ का आए हैं? जात है ये, जा। जा दीदी, जा लकड़ी उतार के लियावा छते पे से, जा। कितना दिन जा बूढ़ा लकड़ी लिया के दे। एक ही दिन हम दिखाई गया कितनी गुनी बाटिन। देखा अम्मा, कितनी फूली फूली बरिया बनत है, यह देखा। ले दीदी। अरे जरा दिन दो, हमरे मोहनम ना दे। बड़ी गुनी है वो। अब हाँ देखो, कुल कच्चे कच्चे निकरे। कुछ न निकरे, एकदम लाल लाल निकरे। जा लिया के सोवाई दे, इनके बनवे ना आवत, हम बनाई लेबै। कहत ही जा बनाई ले। कहत हूँ। ले जा। हे अम्मा, एक घान ये बनाई ली, हम तू चली खटिया बैठ खात रही, टीवी देखत रही, तब दीदी और बने बने गरम गरम लिए ही। हाँ। बनाउब ना तो है। पकौड़ा खियाई देब बनाई के तोहे। न समझेला बनाई न त देखा, न अलगे कइ देबे तब कहूँ। का बताई दे? और कुछ नाहीं बतावे के सिखावे के पड़त है। आई हैं बताई दे तूने। जब काम करत है तब का करे कानून करे हो दीदी? आखिरकार हम बनवत ही ना, हमरे जैसे आवता। तू सोचत हू अब बनई लेही, बूढ़ा के नजर में अच्छी बन जाई, इनका बिगड़ाए रही, भगाई देई फट से। अब कह देई हम बनाए है, पिसान साने हम, छाने हम, क्रेडिट लेही ये। रोटी तो बनवे के सहूरे नहीं ने, बरिये तो रोटी छान के बनवाई आवत बस। कई दिन आवत है ना। कई दिन ये खइहीं बूढ़ा तोहार। बूढ़ा न खइहीं, बाहरे से मंगाई खियाउब, खियाउब चाहे जैसे। जाए होटल से मंगाई खाऊ रोज पिज्जा, बर्गर। एक काम करू ना, बबलू बा बोला लिया, उनसे बनवा लेवा करब, महीना के 500 रुपया उन्हें दे देवा करब। वो ठीक बात है। हाँ। ई परवल त बढ़िया रहे। हाँ, उहे सबसे बढ़िया। एक काम करा, हमहिन के 500 रुपये देवा करा, तब हमही रोज बनवा करी। देखू अम्मा। हाँ, अब खंगड़ाई करत ही। हाँ। कब खंगड़ाई? एमे कौन खंगड़ाई बे? आखिर दूसरे के पैसा देही, तब निकरे। तू तो घरे हमहिन के दे, कैसन घरे खाई, हम फोकट में खटी? तब? मतलब इनका खट के खियाई चली हईन। फोकट में तो केहू ना खटे। एक बेला बनाउब तो एक बेला छोड़े रहबे। तू ही बरबरात रहा, या गरमा गरम छान दे, अम्मा लइके जाए खाए। अम्मा जब खाए पइहीं तब ना। ले अम्मा। चीखा, निक बा? खा अम्मा। खात है। खा, देखा, निक लागत है। जुड़ान तो बा हो, छोड़ लिया से तो लेके चली गई, अब का खाई? तोहइन बिना हम बनवत रहे। रहत बनवै के। रहत बनवै के। तोहइन बिना हम के अम्मा के बनाई दे, चट्टे खाई ले, हम तो अपन मंगाई कुछ खाई ले, तहाँ लइके भगिन। लेके भाग गई हथवे। अब तक तो कहीं अनकरे रोटी बनवाई ना आवत, कहियल बरिये खाबू, तब का लइके भाग गइन? अरे देखा, ये तम यही बे बैठिन रही। हाँ। चतुराई की है से। अच्छा अम्मा, एक ले आओ चीखा, नून ऊन जनाता। तोहरी के नाई सास सबके दे, तू बहुत हाथ बटावत हू, लेकिन एक जेठान बनऊ कौनो काम का नाई ने। तो हमरे पटियाती ना आवत। वो तो इतना पटियाती करत हिन कि जब से बम्बई से आई है, सोचत हइन कहिए झोला बोरा लई के भागई। बेमरिया हमार कुल किहे बाटे, हमें पटियाती ना आई ने। अब तक तू कह के कुल बहाई दे तू। अम्मा, हमरे याद बा, पहले हम बम्बई से आवत रहे, तू हमें हमेशा बनई खियावत रहो, कबहूँ बनवई तक नाई देत रहू। लेकिन अब देखा, तू बुढ़ाई गयू, अब खटिया पकड़ ले है, अब पटियाती चल रही बे। कुल चूड़ी मार खराब होइ गया, पिसान लग गया। लग तो जाबे करे। कहता रहत बने छोड़ लेहे से। रह जे आँच लगाई, अचियो नाई बराता। छिनारी गाँव में आइके हम एकदम पछतात ही। बम्बइये में भले रहे, बनई खाए के, बहेरे जाए के, अरोसिन पड़ोसिन यही बात वही करत रहे, यहीं आइके फंस गए। चल चूल्हा बारा दे अम्मा। एक तो ई आगव नाई बरता। कन्नी के यहाँ का हमार भतरा बेड़ो बा। द अम्मा बारी। खाए बिदा खाए के निसक लिहिन, और चूल्हा ही नाई का थन बार लेई। हमें ई कुल कहाँ आवत है? घेर के बैठिन रही। एक घान नेसकई त। ला, मुँह दे दही। जा, जा, जा। देखत हऊ इनकर बिटिया कहत ला हमहू के दे दुहू। माई एक लकड़ी लिया के दे दी, तनहू के दे दुहू, ललचत हइन है। काहे तोर महतरिये नाई देहस का चाटै बिने? ऊ का दे, अपन भर लेहस खाई खोई के। अम्मा लकड़ी उकड़ी ना दे रहे हो, कब ले सरसौटा बरबई? बात अब मार बरजवा पे के चढ़ाई अब। के चढ़ाई? रहे दे वहाँ आज ना, मैं लड़कियन के चढ़ाई कुल उतारब। एक आध बोझ गिरवाई लहू। अम्मा, वो संझा के तोहे पैसा देब, जाऊ टॉनिक लइ आऊ और तू पिए, आराम से रहे। तोहे कही चला बम्बई, तू चलते ही नाई हऊ। ई घोड़वा के लेके दवाइया मंगाई दे, तू पी ले, खाई ले, का खुराक दर्दे वाला, टिकिए फिकिए। हाँ। आराम हो जात है, तो हम बटात लेबे करी थी। तब का? तोहे टन टन कई देब, चिंता जिन करा। और हाँ, इनकर गेहूं सेहूं कटावे जाऊ जिन। गेहूं ना, ऊ कटावे जावे। हाँ। मैं जांगर धरब। देखत हऊ दगता, इही बिदा अम्मा रिस लागत है हमका। ई पट पुट कुल फूलता। ससटवा इहे फूटत बा। रानी के अरे हो, एक तो हो, देख। अब हाँ, यही पलटा छुआऊ तो है गरमाई, जानू। छुआई दे। छुआई का देबू, जब खियावत हो तो पेट भर के खियावा ना। हाँ। आधा पेट छौंक देता हो। छोड़ तो लिहे। पहले हमार भरे तो था, हाँ, भरू बहुत बनवाई के ना के कहे रे, बनाई ले, ना बनाऊ है। खाई बे, खाई बे, पौवो के है दूर से ले। हला ला, बनाई ले। ले ले। हम ए देखा बूढ़ा, ज्यादा बोला जिन करू। इतना दिन बना खिया तो ना पेट भर के खियावत रहे। दिन पे आज पटियाती करबू? आई हौ बड़ी पटियाती कर। पटियाती कैसन करता पटियाती? तब का? आई हैं चार दिन में बनाई ना सहूर बत का करे? ढोकड़िया दबाई दे, निपुर जाबू। निपुर जाब तब तो बनिन जाए, फैल के रहू खूब। बनिन जाए, आई हैं। एक दिन पतोह आइ के हैं तो फूली हैं गोबड़ो उड़ो। जे बनाओ, बनाओ। नाही, का हुआ, आज तू फैसला कइले, बोला। पकड़ पकड़ करे हैं ने, इतना साइड बोलत हिन तोहर, हम ना उनकर पतोह हई? तो तू पतोह है का करे, तो कोरम लेके खेलावई? चला, बनवा ना बनवा खोए ताले, कह दे हम छोटकिन कायम रहब। तो जा तू ना रहा, तब तो और अच्छी बात बा, हम अकेले खाब, अकेले मोटाब। जा मोटा। एक काम करा, एक बोरिया गेहूं चाउर दे दे ना, राशन पानी हम जाई बनाई। कतौ और जाए के ऐसे ऐसे करे हो तू, मजे पैसा पाए हो तू। कैसे ना ऐसे ऐसे? कोटा, कोटा गाजे बा। कोटा गाजे बा तो हमें दे दे ना, राशन पानी ना देबू का? तो छोटकी का खाए? ए भगवान, ई तो छोटकी, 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 हाय रे छोटकी लेके मरत हईन। मरम न का करब, दू दिन बे आवे तो कब फेंक जाए। सेवा एकदम। सेवा सत्कार उ करत बाटे। छोटकी कौन मोहनी दे दे है भाई। आ जा तू, हमार जीव छूटा, कैसे भी हम बना खा लेब। जा, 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 जा। आवत हे अम्मा हो, हाँ। चला पनीर उनीर बनाई के खाए जाए आज। जना बनाई ना लेब। आवत भर हम सेवा करे लागे। अरे, जिंदगी भर हम केहे वो गवा खड्डे में, ना? आज आई हैं। उहे उनकर मुँह में चौंक दिए हो तो सही रहा। एम्मा चीखी। आग फाग बुताई के चली गई। बनवा। हे मला तहूँ खा। शर्म ना आई ना बूढ़ी। सास पतोह खाए जेठान जरे। बढ़िया तो बा। हे अम्मा, हाँ। एहर से तो धुआं उतई बा, हाँ। एहरा से धुआं आवता। लागत जरत हईन का? जरतई होई हैं। लम्मा। बड़ी भाई हो सास पतोह एक ना देखाए, वो तो वक्त बताए। बहुत बढ़िया बा। चारे दिन में अउबू फेर हमरे लगे, घबरा जिन। कबहू ना आऊ। अरे जा, बड़े बड़े देखे तो। या, अपना कच्चे। कच्चे। रात हम कच्चे खाब। आन के कुकुरिया गुण बतावा या अपना कुकुरे चोथवावई। कुल कच्चे बे। कच्चे बे तोहे देत है का? ललचता हो का? दे थोड़ा। ए अम्मा, चला तोहे नमकीन दे, चला घरे में बिना ना परदेसीन हैं। अम्मा चलो आओ जल्दी। खाना बनवे बिना परदेसीन हैं, इनके ना अउते रोटी पोवे। लपसी घोर दे हैं या बनवा बरी। अम्मा आवा। जा, जा, देखा कई दिन। जलने वाले जलते रहे, जलाना अपना काम है। चार दिन अभी ना आई हैं ना, चाँदनी पाख, फिर अनिहारा पाख, उहे हाल बा कि चार दिन अभी आई हैं, बुढ़िए उड़ ले, एकरे बाद चली आए, फिर हमरे में आई ही ना, आग ना देव जर जाई ही अब उदाई। चार दिन में जाए, ओकरा लड़कन के जहाँ स्कूल खुला ना, एडमिशन करावे के बाद तहाँ चली जाए बम्बई, फिर आई ही तब इनका आग ना देव जर जाई, फूँक देबे ना, खियाउब अच्छी अच्छा बनाई के इनका, बहुत खियाई चुके। 25 साल से लेके भोगत अही हम। ये सभी कल आइन हैं, उतरिन हैं, कुल होइ गइन। जना हमही पैदा करे रहिन अकेले के, हमरे पत सास हइन और केहू के नाहीं हइन, हमहिन एक्खे हई। खाए बिन 72 जने हन, कहीं हमरे बहुत नाते तरुआ लड़के हन, करे बिना केहू नाहीं ने। खियाइब तोहें, घबरा जिन। हे बेटवा दीपक, हमें 15 जने छेक लेइहैं, वहाँ देब न केहू। हे दीदी। का आई हऊ अब आग न्यामाई जात थोड़ के दे, हमार बेटा उगा मांगता। एक्कौ न देई बेटा, न बिटिया तो। अच्छा, जब हम छाने रहता, तू लेके भागू न आखिर। भागे कहाँ हा, कुकुर लेके कुल कच्चे निकारे रहो, कुकुरे के दे दे कुल। और जवन तू कच्ची कच्ची निकारे है उ? उ हम खाब अपन। इतना दाजा रेसी, इतना दाजा रेसी कि का कही। रिसई लागता। करहिया के कर ले हऊ, अम्मा क्या ना? हमार है, बम्बई से का हुआ है? आपन एक्कौ निकियारा थू? नहीं। आपन तो जब आबू तब दाब, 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 दाब कुल धई देबू। अम्मा के तो कुल यह सरबस। अम्मा तो हमरा हाँ, तो अम्मा तो है गन्हात रहिन ने, बहिक मिठाई गइन। अम्मा गन्हात ना आए रहिन, उ तोरे वजह से कुल होत। तई जब से आए ना, तब से बुढ़िए बौरान बे, उहू बौराई झारब। जब चली जाबे ना, तब बौराई झारब ओकर। चला, यहाँ तक जाबे न करब। ऐसन बात बा ना। उड़ई वाली, खाए वाली, तोहे दुबरवाई देत कहू, जब ले रहब ना, तू पक्का दुबरा जाबू। उड़ई वाली, खाए वाली टेहटते ना, बम्बई के हवा लागबा तो तई गाँव का रहबे। अच्छा। हाँ। बढ़िया बना न टिही टिही त देखब। जवन तू साबुन तेल कुल चोराइ के धरत हू ना, भले चोराइ के आजुस देखू। अरे जा, जा। आजुस तू देखू, तू आपन चोरावा, हम आपन ना। हाँ, आपन आपन लगावा। ठीक बा, चोरावा, देख साबुन तेल आपन आपन, खाई एक में, रोटी एक में रहे बस। बुढ़िया के वजह से बना, तो एक दिन हकल देइत, पूछबे न करित। बुढ़िया के वजह से तो पूछ लेइत है। तहार बउरई उतारब, तोहें शहर रहवाउब। रुका, थोड़ा दिन में खेतिए बरिए कुल अपने नाम करवाए ले, ओकरे बाद तोहें नून से तुहो चटाए देबी हम। अउबू त घबरात काहे हऊ? अम्मा हो, ला बिस्कुट लिया है, खा, फार देत ही। चाची, का खात हऊ? बिस्कुट खात ही, और का खात ही? हमहूँ दा। हाँ, दा। देखू अम्मा माँगइ चली आइन। तोर मम्मी कुछ देत है का? सिखाए हो। हाँ। भाग जाओ, नहीं देब, भाग यहीं से। बड़ी आइन है, माँगइ चली आइन है। जब हमार लड़कियन जइहीं, तब तक छुछुआत रही, न देइहीं। हमरे लड़के के जो हाथे धइ दिया दुई कवर, ऐसे हमहू खाब, एनहन देखइ ललचइ। हम त अम्मा अइसन करब ना, जब इनकर लड़के आगे पीछे देखइहीं, तबइ ले ले बैठ के खाब ऐसे ही। जलाई। के कहेस बिट्टी, ये कहेस कि ऊ बुढ़िया कहेस? कहो, हमरे बिटिया कहू है कि जे भाग यहाँ से। कहे तउ का कइ लेबू? का कइ लेबू मतलब, जे बिट्टी तै घरे। कहे कैसे लड़किया के कहू है? काहे ना कहब? करत हू का? अम्मा, बिस्कुटवा ना खाबू? नहीं, सवेरे। हे बुढ़िया, 2 दिन बिना आइबे ना, उड़ाता कुर्सी मेज लइके, कुर्सी पे चाय पियता, हाँ। रंग झारता, 4 दिन में पानी होइ जाबू एकदम, घबरा जिन। होइ जाब तो होइ जाब। हाँ। हाँ, आपन चीज देत हू? नहीं देतिन ना, इतना दिन बिना खाए न जियत रहिन। तोहार चीज सोना, हमार चीज माटी। साल भरे पे आऊ हो ना, तो इहे खियावत रहू। इनका आज चुप करो बिस्किट तू, देखे अम्मा। हैं तो बौरान हइन। भीतर ले ले लड़कवन के। अरे, इतना दिन ना भीतर दुखाता ही नहीं रहू कि बिना खाए न जियत रहू। ना देत रहू, हाँ। तो लड़के को भगाए बिना आयन खाएन जियत रहू तू। आज बड़ी पुजावइ आई हऊ। जब तू हमरे नाई त हम तोहरे नाई। पाई ले हऊ, बौराई ले, देखी कई दिने चलत है। चले जौन चले। यहाँ दाई अम्मा के लिए आइक जाब। ये बिस्कुटवा जिंदगी भर ना पाउबू खाए के, वही रोटिये खाए बीते। वेज बिरयानी आज बनाउब अम्मा, पुलाव। संझा के। हाँ। हाँ, बौरा नहीं। खा जाए। चार लाठी देब एक दिना ना, सही होइ जाई। ना, कौनो के ना देब। अम्मा, संझा के तोहे 500 रुपया देब, जाऊ टानिक लिहू, छिमी का करे, जब रोटी बनवे नहीं आए, दाल बनवे, भात अउबे न करते करे, तो ये बिस्कुट न खियाए, तो और का करे? बिस्कुट ही खाबू, जिंदगी भर ओढ़ाई पाऊ खियाए, पानी पिए। हाँ, सिखाए का देबू? हम कहत है, हम सब जरत ही नाई खात ही, तब इनकर का जरता? झूठा जरत ही। हमार जरता, रुक, चाहिए फेंक पहले, धर एका। हमार जरता, कैसे तै बोले हमरे लड़किया की, बताओ। ऐसे ही बोलब तोहरे लड़किया, का कइ लेबू? काली बिटिनी आई है ने, जरा सा शरम ना आइन, बेशरम भई है एकदम। बड़ा छोटे कौनो अदबे ना आइन। दुई दिने बिना आई हैं झार के, मनई कहत कायदे से रहई, बुढ़ियऊ के मिलाइ लेहे बा। तू साफ साफ बताई देना कि तू रहई नाई दे चाहत हू। रहई नाई दे चाहत हूँ। जब से बम्बई से हम आई है, तोहरे आँखी में गड़ी है। तो तो कर्तव्य रहे चाहे रहे बिना नहीं एक में। मिलत तो है ना। हाँ। बुढ़िया कुल हमें देता। इनका चाटे के ना मिलत है, परपराता। ओइसे कुछ भी रहा, इन्हीं दे देत रहू। हाँ। इनकर काम होत रहा, अब चाटे के ना पावत है, तो एकर फाटत। ए, चोरी चप्पल दे देत रहे है। का चोरी चप्पल दे देत रहू लिया के? न देखी सोई रहे, सरकाए देत रहू आवहर। जवन ले आवत रही, कुल दे देत रहे। बड़ा दे देत रहू की। चोरा, चोरा। हला दूर तो हऊ, खा दफा हुआ। अरे, हमें सब बिस्कुटवा पूछी ने, तो उन्होंने सब बिस्कुटवा हम बहुत आँखी देखे हैं। तब ललचत हू खड़ी वही बौरान बा, वही सुधार खाए खाए के। तबे ललचत हू ना। ललचत ना। जब अम्मा कह दीहिन, "तू जा अपन बनवा खा," तब का हमरे कपारे चढ़ी हऊ? अपन लड़के बच्चा बटोरे रहा। न हमार लड़के डेउड़ी डकी ही, न तोहार डेउड़ी डक अंदर। कहाँ लगाए हऊ? कौनी ओर? कौनी ओर लिखाए हऊ? बिना खेत बाटे बुढ़िया अगर बम्बई गई, तो देख लू, दुनू जनी के यहाँ पत्ता खतम। यहाँ आवे के जरूरत ना बस। ठीक बा, जा, जा, जा। हे भगवान, दुई महीना बिदा खाली आइ जाइत है ना, तो एकर फाट जात है। ये तो पटिया करत बा। हाँ, इनका अम्मा तू अलगावा, बात खतम। आज का अलगावा, इनका बहुत तकलीफ होत जब समय आई। एक महीना बिदा खाली रह, हमें लागत अगर यहीं हमें रहे के होय तो लाठी चलाई। ले ले जा, आधा आधा। आधा आधा कहाँ से? जब बंटवारा होए, आधा आधा हम ले, तो तोहरो हिस्सा बराबर लागे। जानू कि नाई, बुढ़ाई दे नहीं तोहे के पूछे? उही के लालच में तो पूछी ही, एक हिस्सा उनकर लागे, एक हिस्सा हमार लागे, एक हिस्सा तोहार। अरे ले अपन लुगरी, जौन लियाए रहे बम्बई से ना, ऐसा लुगरी हम पूछित नाहीं। देखत हऊ जब अम्मा? लड़के के बिस्किट नाहीं देहे, तोर साड़ी का करब लइके? जवन साड़ी लियाए हैं ना, भिखारी न पूछिहैं। पूछे गाँव में रहत रहे अम्मा, गोबर लागे, एम्मे माटी लागे, कतौ भी बैठ जाबे तो जनाए ना। अपनो देखा, चटक मटक पहिने हैं, हमें लियाए नहीं। ठीक बा, हमार साड़ी रख दे, बहुत जने हैं, जौन माजे बीने बोलउबे आए, ओका देबई। अरे जाओ, दे दे। घरे के मनई कुछ जिन दे, बहरी के दे दे चले। माजे बीने बोलाइल, खाना बनावे बीने बोलाइल, कपड़ा पछोरे बीने बोलाइल। अरे एक मिली, एक मिली अम्मा गोड़ दबाए, एक मिली मूड़ दबाए, एक खेत हथवा लाइक सोहराए। अब हम आगे नहीं दे जोर जो ही। हाँ जा। मोटकी के फाटत परपराता। ना पावत है। हाँ, हमार लड़के निक टहरता ना, अच्छा से पहिन ओढ़ के, एकर फटी फटी कुल पहिन पहिन टहरता ही ना, एका जलन होता। हमरे बम्बई कमाई बा, एका जरता। ई बे जलता ही बे। कुल छोड़ा, फोकस करा, बिस्कुट टेप खा। हाँ। ले। द पैसा, जाए ले आए कुछ अटर मटर, संझा के बना जाए, खाया जाए, आँखी जिन देखावे। हाँ, पैसा देत ही, अपने बिना काजू ओजू बादाम ले ले, खा पिए तंदुरुस्त रहा। अउ हम तू मजे से खाए जाए संझा पुलाव, अउ बहरे बनाउब चूल्हा पे, महकाउबे नाहीं, जौने इनका नेखुरा फाट ही जाए। रह जे, पैसा लेके आवत ही। देख के लालचाई।